कहा थे, हे पिल्लू भैया। हाँ भैया। हे पिल्लू भैया, कहा थे, जैसे हमार जब देखुआरी होए, कैसे पता चले कि हमार देखुआरी होत बाटे? बताई कैसे पता चली? हाँ, बतावा रचके, बतावा, बतावा। पहिले तोहरे गाँव में डंका बाजे। शादी ऐसे होए, पूरे गाँव डंका बाजी। आन्ही आए, तूफान आए, तोहार पूरा गउँवा चरमार चरमार करे। अरे बाप रे। जाना, तब तोहे पता चले, तोहरे आस पड़ोस के मनई खड़बड़ खड़बड़ करिहीं। जाना, इहइ होए तोहरे पूरे गउँवा में, के आई हो, के आई। जाना, तब तोहे जाए के पता चले कि आज तोहार देखवारी बा का। अरे बाप रे, इतना तपस्या रावण सरवा ना करे हो यार, कोई अपने शादी बिने, कितना तपस्या हमरे गाँव वाले हमरे बिने करता है। अरे बाप रे बाप, शादी होए सरवा का आतंकवादी होए जीवन हमरे।